जब से हमार भौजइया काव आइ गवा, जैसे सबके ऊपर पहाड़ टूट पड़ा बा। ऊ कहत हैं हम नाय बनाए खियाइब, ऊ कहत हैं हम नाय बनाए खियाइब। तो का हमार भौजइया भूखी पियासी बैठी रही? अगर सब केउ सोचत हैं कि हम लोग नाय बनाए खियाइब तो एकर भौजइया भूखी रही, तो ऐसन तो होए नाय देब। हम का करे बाटी, हम अपने भौजाई के बनाए खियाइब। अब्बे यही दरी पे बूढ़ा के बिटियवा आ जाए, तुरंते कहिए, "दुलहिन तनी हमरे बिटियवा के लिए ई बनाए देउ, दुलहिन तनी हमरे बिटियवा के लिए ऊ बनाए देउ।" और यही दरी पे हमार भौजइया आए बा, जैसे सबके ऊपर पहाड़ टूट पड़ा। चलो, चाहे केउ करवावे चाहे ना करवावे, हम तो करबे करी, काहे कि भौजाई हमार है। भौजी। काहे कि भौजाई हमार है। भौजी, ए भौजी, अरे कहाँ बाटी हो? आओ, गरमा गरम पकौड़ी छाने है, खाए लेव। पकौड़िया छान दिए है, जब तक भौजी गरमा गरम पकौड़ी खइहें तब तक चहियो होइ जाई, ओकरे बाद चहियो पी लइहें। काहे बोलावत है बहिनी? भौजी तोहरे लिए गरमा गरम पकौड़ी छाने है, लेव खाए लेव। कहत है भौजी, केउ तुहें कुछ कहत वहत नाय न रहिन है? देखो भौजी, अगर केउ तुहें कुछ कही ना तो मुँह तोड़ जवाब देबू। ई नाय सोचबू कि ननद के घरे आई, जैसन जे कही वैसे जवाब तुमसे पाई। अगर तुहें केउ कुछ कही, पूरा खुला छूट देत है तुहें हम, जौन तोहरे मुँह में आई गारी फक्कड़ माई बहिन सब उतार नइबू। ई ना सोची तोहार ननदिया काव कही, काहे कि हम ही तुहें कहत हई। बहिनी, अबहिन तक तो केउ कुछ कही नाही, लेकिन हाँ, यही दरी तोहार जेठनिया और तोहरे बूढ़ा पता नहीं हमें देख के काहे मुँहा बिचकावत रहिन है। तू हमरे घरा क हलिया ना जनबू भौजी, हम ना जानत हई तुहें देख के काहे हमरे बूढ़ा और जेठानी मुँहा बिचकाइन है। अरे ई सोचत हईन कि छोटकी भौजइया कैसे आके अपने ननदिया के यहाँ रहत बा। अब तू ही बताओ भौजी, हमार भौजइया हमरे यहाँ काहे ना रह सकते? जब बूढ़ा अपने बिटिया के बोलाए के महीना में बैठा खियावत हिन, ऊ रह सकत हिन, तो हमार भौजइया ना रह सकतीन हमरे घरे? अब एका लेके चाहे केहू पाथर पड़े चाहे पानी पड़े, ओसे हमसे का मतलब है? बूढ़ा के बिटिया आवत है तो मार छनन मनन लाग रहत है, और हमार भौजइया आए बा तो अपने भौजइया के हम नाय बनाई खियाइब? बहिनी तू पागल है, जब सब केहू तोहरे संगे जिदबाजी करत ही तो तू सबके संगे जिदबाजी नाय कर सकती हो? बहिनी हो, देखो तोहार भौजाई है, जौन बतावत है तनी ध्यान से सुनो। तोहरे तो अबहिन कौनो लड़के पड़के ना है, और वही दरी तोहरे जेठनिया के चच्चा ठो लड़के हैं। जब ऊ तोहरे भौजाई के देख के जरत हिन, तो तू का करे उनके लड़कन पड़कन के बनावे खियावे जात हिउ? का तोहरे भरोसे जन्माए हैं कि हमार देवरनिया आई तो बनाई खियाई हमरे लड़कन के? अब ई ना सोचिउ बहिनी कि हम तुमसे झगड़ा लगवावत हई, काहे कि हम तोहार भौजाई है, तोहरे भले के लिए सोचिब। जब ऊ तोहरे भौजाई के नाय देख सकतीन, तब तू उनके लड़कन पड़कन के काहे देखे जइबू? नाही भौजी, तू बतिया सहिए कहत हउ। जे जैसन ओकरे साथे वैसन, नंगिन के साथ